26 जवाहरलाल नेहरू की जय। झंडा ऊंचा के प्रसाद की जय हो। ई तो लड़कन से ज्यादा गाँव के मनइये फाट परा है। अरे तो गाँव गढ़ी के लड़के हुए, हमरही लोग के तो, हमरही लोग ना पैदा करी तो कहाँ से तहार स्कूल चली? 26 जवाहरलाल नेहरू की जय। झंडा ऊंचा के प्रसाद की जय हो। हमरे गौवा के प्राइमरी स्कूलवा के कुल मास्टरवन की अमर रहे, अमर रहे। हे ललकी दखिनहिया, अरे स्कूलवा के लगा तो और पानी भरा है रे हो, देख कैसे वहां तक पहुंचा जाई? आ जीजी लड्डू लेखा चाहे जैसे पहुंचाओ, तब और का, झंडा ऊंचा का लड्डू लिहे बिना अइबे नहीं। गांव के बसोबासी की अमर रहे। वीडियो देखे वाले जिंदाबाद हैं और रहेंगे। कमेंट करे वाले सुखी रहें, कमेंट करे वाले सुखी रहें। लपक के चलो हो भौजी लोग, नाहीं यहीं रह जावा जाई, अब्बा बांटी होई मास्टरवा। अरे ई मोटकी खाली नाव गिनावे करती जाई, यही नरवे लगावत रह जाई। अरे तो रुक के थोड़े देर नारा लगावे लागन, देश का बात है तो काव बिगड़ गए। चलो अच्छा एक दाईं और लगा दी, जय जयकार कह दियो। 26 जवाहरलाल नेहरू की अमर रहे। ई तो लड़कन से ज्यादा गाँव के मनइये फाट परा है। अरे तो गाँव गढ़ी के लड़के हुए, हमरही लोग के तो, हमरही लोग ना पैदा करी तो कहाँ से तहार स्कूल चली? इतनी लंबी कतार पीछे तक लाग है, देखो हो गड़हवा तक लगाए हैं। पनिया बरसा तब्बो कुल सड़िया बटोर बटोर चली आई। निहायत दलिद्दरिन मेहरारू ही यहाँ गाँव के। अच्छा बताओ प्रधान जी, अब की तुहे नाई प्रधनिया लड़े खा का? काहे दलिद्दरिन ओलिद्दरिन कहत हौ? हमरही लोग ओटवा दई के जिताएन है। कुल जानित ह तोहरे लोग का हाल, जही प्रधानी जीत का प्रधान होई जाए, तही का कहबू तुही ओटवा दिहे रहन। जाओ प्रधान जी, तो का कह दी नाई दिहन है कि जौने कोनो फायदो ना हुए। बांटो बांटो लड्डू हाली जाई, हमरे लोग अभी खाना नाई खाए है। बताओ ले हाल, हऊ बुढ़वा मरे मरे भा है, जान परत है लकवा मार दिहे है पूरे देही मा, उहो चला है सार लड्डू लेवे। एको मास्टरवे नाई देखात है प्रधान जी। वह दुई दुई स्कूली का चार्ज लिहे हैं, यहाँ लड्डू दई के भाग गए दूसरी स्कूली। ई का चार्ज प्रधान जी? अरे का प्रधान जी का पकाए डारे हुआ आज तोहरे लोग? तब का करा जाए, वैसे प्रधानी के चुनाव जब लड़े कर रहा तो रोज दुआरा खने रहत रहे, अब नाई कब्बो देखाई पड़ता कि दुआरी तक आई जाए। यह 15 अगस्त तो 26 जनवरी के दिने पकड़ पावा जात है स्कूली में खाली। अरे पूछत ही तो जानकारी दई दी, गाँव के मेहरारू हुआ। ये जानकारी देवे लगबो तो कचाए जाबो इनके लोग का। इनके लोग का लड्डू से मतलब है, दई दियो। अरे थोड़े जानकारी दई दी। चार्ज का मतलब यहूँ का चार्ज लिहे हैं, वहूँ का, दुई दुई स्कूल का देखभाल करत हैं। ये तो मास्टरवे से नाई पेट भरत है, एक स्कूली से नाई उनका खर्चा चलत है, दुई दुई स्कूल चलावत है, एक मास्टर दुई स्कूल चलावे, इंपोर्टर उम्पोर्टर कब्बो चेक करे उते नाई है। ई के हुआ इंपोर्टर? का प्रधान होई गए हो प्रधान जी, तनिको नाई जानकारी है। इंपोर्टर जौन मइकवा लेले चला ले, कुल पूछा ले, हाल चाल जाना ले गौवा के। ओहो, रिपोर्टर। जानी तो गयो। लाओ दियो प्रधान जी, जल्दी जाई, खाना नाई खावा गा है हमरे लोग, सबेर में खाए का आदत है। मिली मिली, काहे जल्दी आन हो? अच्छा ई बताओ बूढ़ा माई, जौन तोहरे पिछवा खड़ी ही, उ तो नवा चेहरा देखित है, एनहू के नाव लागत है वोटर लिस्ट में डलावे के परी कि जौने एनहू के वोट मिला हम्मे। प्रधान जी, हमार नाव पछुआहा है, नरदहवा क माई होई। वो तो मरी गई। तो हम ही जिंदा होई का, उ तो दोबारा सदिया कैल ही ना, हम ही आयन है। जात रही काहे, हम ही जिंदा होई का आइगन। अरे प्रधान जी, जब उ मरी गए मेहररुआ, तो जवाने रहे, तो दोबारा बियाह के कही के लइया है। अरे नीक बा करत खाती, लड़कन का मानत मुहाती बा। अच्छा चलो ठीक है, इतिहास ना बताओ हम गाँव का। मास्टर साहब होता ही तो कुछ जानकारी देता हमरे लोग का 26 जनवरी के बारे में। हमरे लोग स्कूल में पढ़ा वाला लड़के होई, नाहीं कुछ बताइए तो वैसा नाहीं रह जाब। काहे वैसा रह जाबो तोन्हरे एरिया? हाथ गोड़ है, कमायो खायो कुल मिला। मास्टर के बल पर नाहीं रहे के चाही। ऐसा तो करत है मास्टर लोग गाँव के, एक दिन पढ़ावे अइहैं, चार दिन गायब रहिहैं। हम तो नाहीं समझ पाइत है काव सीखे हैं लड़के। चार चार मास्टर यह गाँव में है, एक दूसरे का दस्तखत बनाई दिया है और झांके नाहीं होता। अरे तू चुप रहो, तू पोल खोल देबू। यह स्कूल का जितना मास्टर है सब बराबर डेली ड्यूटी करत हैं। ऊपर देखो लिखा है कुशीनगर, कुशीनगर का ई विद्यालय हुए, लेकिन हमरे लोग दूसरे जिला के रहे वाला होई, गूगल से बैकग्राउंड ले लिहन है, तो ई ना सोचा जाई कि यही स्कूलों के मास्टर बराबर ना होता। बढ़री क्षेत्र सुकरौली कुशीनगर विद्यालय पर खड़ी हूँ, यहाँ का मास्टर रोज आवत हैं। तो 26 जनवरी क्यों मनाया जाता है? इतना के नाहीं जानत है? 100-200 लड़कन से ऊपर जब स्कूल में होई जात है, पैदा कई के स्कूल में भेजल जात है हमरे लोग, तो मास्टरवे सलिया में दुई दाई लड्डू बंटाई देत है। यह नाई जानत ही प्रधान जी, का बतइहैं? हम बताइत है, लड्डू का त्योहार स्कूल का हुए। हम बताइत है प्रधान जी, के जने हमार बतिया ज्यादा तुहें सही लागे। झंडा ऊंचा जौन खड़ी है, भारत माता के हाथे मा रहत है, और स्कूल मा साल मा दुई दाई लड्डू यही नाते बटाए जात है कि झंडा ऊंचा खड़ी रहत ही। का प्रधान जी, इनके लोग से सवाल करे लागा गए आप? हम तो खाली मौज लेवे करती चला है आज। जाओ घरे, अब कसर निकारी, तहार मेहरारू मौज लेवे करती चला आया हो। दुई जनी और बची है, तोहरे लोग बताइ दो जो कुछ जानकारी जानत हो कि 26 जनवरी क्यों मनाया जाता है। अरे लूटे खाए धरत है मास्टरवे, ओकरे बाद गाँव गढ़ी जनता का खुश करे के नाते सलियम दुई दाई लड्डू बटाए देला कि जोने एन्हन कुछ ना कहे। तू बताओ, तहार काव नाव है जौन बूढ़ा बुढ़ऊ के बिचवा में खड़ी हू? दाहे का दूसर की माई। पछुआहा नाव है प्रधान जी हमार। तो चलो बताओ, 26 जनवरी क्यों मनाया जाता है? मास्टर, ऊ प्रधान जी, यह नाते मनाए जात है कि जनता का मनई लड्डू खाए के खुश होइ जाए और खूब लड़िकन पैदा करके स्कूल में भेजे के जौने स्कूल चलाए। कुल मिलाए जुलाए के हमा प्रधान और मास्टरन का फायदा रहत है। लड़के छोट रहत हैं तो उनका स्कूल चमकत है, और जब वह लड़के जवान होइ जात हैं तो प्रधानवन का वोट मिले लागत है। ही कुल के खुशी के उपलक्ष्य मा लड्डू मिलत है। प्रधान जी, ढेर समझाओ ना बाझो, और इनके लोग से प्रश्न उश्न कम करो आप। और कुछ पूछो प्रधान जी, नीक लागत है। अरे, ई तोहरे लोग हमसे पढ़े चली आहियो। बाटी उठे लड्डू खाइ लो, उहे भर जनबू। नीक बात बताई जाए तो एक काने सुनबू, एक काने निकाल देबू। ना गाई, ना बजाई, एको गनवो नाई गाई देशभक्ति, और लड्डू लड्डू करे ही। हमरे कुल वीडियो देखे वालन का 26 जनवरी अमर रहे। का बकत हियो? काहे? झंडा ऊंचा का बधाई देब तो उन्हू लोग दीहैं। तो तुहें खाली अपन वीडियो देखे वाले याद आए, आए? काहे? और लड्डुइयो तो याद आवत है। दियो प्रधान जी, जल्दी जावा जा, बड़ा काम परा है, माजे सही तक परा है अभी, केउ खाना नाई खाए हैं। अब जब सब खाए लिहे घर भर, तो माजे धोखा हमरे लोग का। कहीं का न जाए लड्डू लाई आई, तब आई खाना परसी। लियो धई दिहन तोहरे मूड़े पर, जाओ बांट लियो, खाई लियो। अगले साल तोहरे लोग का 26 जनवरी के बारे मा जानकारी दियब है, यसो नाई दियब। बहुत सुखे, जैसे सार प्रधनवा है, वैसे मास्टर और वैसे लड्डुओ खाए वाले कहो। सही कहो।